हेलो, हेलो, हाँ बच्ची गुठला। हाँ अम्मा नमस्ते, सब ठीक है? भौजी लोग ठीक है? सबका ठीक है हुआँ? हाँ बच्चा, सबका ठीक है, सब बढ़िया है, कौनो परेशानी नहीं न है। का भवा, और सावन मनावे नहीं हो? देखो चंपा चमेली बच्ची है, तुमहू चलिया अपनी बहिनिन के साथे सावन मना लिया वाए। हियाँ चलिया तनिक झलुआ उलुआ सबका डरावा है, तुम अपने वरिवा भैया रस्सा बड़कवा लावा है, मोटकवा वाला, और जौन है कि खरीद के हरचंदपुर के बाजार से, और सब चंदा लगा लगा गाँव के मनई सब डराइन है से रावण या पटरा रस्सा का झलुआ झूल लिया वाए। चली आओ अपन दो चार रोज का हियाँ अपन खाए पी लिया वाए हुआँ ससुरिया मइहाँ सबके बीच मइहाँ कहाँ उतना मिल पावत है। चली आओ अपन जौन है कि सावन में भरी रहा वाए अपन। अरे अम्मा, अब का बताई, झलुआ उलुआ तो खैर कौनो बात नहीं न अम्मा, झलुआ तो हमारी सासौ डराए हैं हियाँ, झलुआ तो खूब रोज झूला जात है हियाँ। अब हमारी अम्मा जौन है कि तबीयत खराब रहत सास के, छोड़ के कसक चली आई अम्मा हो। मने बच्चा, अब अम्मा कुछ नहीं भई सास के आगे। जाओ बच्चा, कौनो बात नहीं ना। चंपा चमेलिया ठीक है कि अपने अम्मा का ख्याल करती, कम से कम हियाँ परी तो रहती अम्मा की सेवा मइहाँ। आ तुमसे तो कौनो अम्मा से मतलब हइये नहीं ना जैसे। देखे बहिनी भैया बाबू लोग, देखे हमारी नंद का यहाँ चंपा चमेली का, चंपा चमेली का गुठला बच्ची का, देखो वह कर रही कंपेयर, कंपेयर कर रही। मनिया चंपा चमेली तो 6-6 महीना से परी रहती है। अपने सास के कौनो कदर तो करती नहीं, तो अम्मा का करबे करिहैं। आ जो गुठला बच्ची करती अपने सास के कदर, तो ई भड़कावे में लागी रहती, खुदे अपनी बिटियन का बिगाड़ा करती। बच्चा का करे का हमका, बोलाओ बिगाड़ो बिटियन का। अच्छा चलो अम्मा ठीक है, काली तक का उबे भैया का पठाई दिहा, ले जइहैं आए अपन। थोड़ा काम धंधा हियाँ के करवाई दई, आ खेत वेत तो लागी नहीं गए हियाँ के रे, फिर काली उबे भैया का पठाई दिहा, चली आए। अच्छा दो चार रोज का तुम्हारा जीव लाग है तब। चलो ठीक है बच्चा, चली आयो, जरूर रखी था फोन। देखे बहिनी भैया बाबू लोग, देखे हमार बिटिया आ रही गुठली। हाँ भैया बाबू बहिनी लोग, चमेली और चंपा तो परिन रहती हैं, मगर हमार गुठली बहुत ससुरे के जौन है कि जिम्मेदारी संभारिया। ससुरे के आगे नैहरे का देखता ही नहीं अपनी अम्मा का, तही खातिन बोलाई ली ना, सावन भर रह लिया साथे सबके। हाँ अम्मा ठीक है, तो है चंपा चमेली बच्ची परी रहती है, आ गुठला बच्ची तो उती नहीं ना, जिम्मेदारी संभरती संभरइन का चाही। मुदा सावन भरी बुलाई लिया, सारी नंद भौजे इकट्ठा झुलुआ झुलिहैं, रहिहैं अपन जौन है गइहैं बजइहैं, बुलाई लिया गुठला बच्ची का यहाँ। उनका तो हमें मोह माया लागत है गुठला बच्ची का, बुलाई लियो। कल झिनको के बाप का भेज दिया, ले आई जाए, आनी लाई जाए। चलो ठीक है मोटका पतोहू, ठीक है। आ काली बनाई लिहा खूब नीक नीक, खूब बढ़िया बनाई लिहो तमाम का आइटम साइटम, हमार बिटिया आई। हाँ हाँ अम्मा, वही के टेंशन ना लियो, सब बनी जाई नीक चूका। अम्मा हो, ये अम्मा, देखा सावन वाली चूड़ी बिकाए आई, ले दिया चला। देखा झरखइन काकी अपने पतोहिया का लेती हैं, सुखाइन ले रही हैं, और वैसी बराइन काकी ले रही हैं अपने पतोहियन का। अब चला अम्मा ले दिया चला, हमहू पंचन का चंपा जौन है कि दीदी कहिन है कि अम्मा का बोलाई ला जाए, दुआरे आवा ठेलिया वाला, ले दिया चला अम्मा। चला चूड़ी वाला आवा त सावन मा त चूड़ी हरी हरी पहिनइन का चाही। चलो, चलो लई दई चला चंपा चमेली बच्ची हुनका। काहे सासू अम्मा चंपा चमेली बच्ची हुनका? तुम्हरे तीन तीन पतोह हुई नहीं देखाती का तुमका कि तुम्हारी आँखी फूटी? अरे अपने पतोहन का तो लई लिया चला कम से कम चूड़ी। पतोह नंगे हाथ लिया घूमा करती। चलो पतोहनों का लई लिया चला चूड़ी। चंपा चमेली बच्ची होरी लिया है तो हमहू पंचे लिया बाय। घर मा धंधा करी त ऐसन थोड़े। त मने हम तोइका मना करेन का आवे घुघुट्टा ही, हैं? तोइका मना करेन कि तो ना ले चूड़ी? चल, चल लई दई चला, सबका लई दई चला, चल। अच्छा चलो लड़त ना जा, चला चला सब जनी थोड़ी थोड़ी लई लीन जा हरी हरी चूड़ी सावन खातिन, चला। आवा जा जल्दी जल्दी लई लई कि वहाँ रेहड़ी वाला बैठा रही। चला बड़काई जीजी, सबका चला का तुम ना चली है, का चूड़ी लिया, चला ना बड़काई जीजी हो। चला फिर हमहू लई लई सबका जाता ही है तो। गोरी है कलैया, दिला दे मुझे हरी हरी चूड़ियाँ। ओ गोरी है कलैया, पहना दे मुझे हरी हरी चूड़ियाँ। अपना बना ले मुझे बालमा, गोरी है कलैया। लई लियो बच्चा हरियरी चूड़ी सावन की, लई लियो, लई लियो पतोहिया होरी, देखा बढ़िया सस्ता सस्ता दाम लगाई दिया बा हरी हरी चूड़ी सावन की। ये अम्मा, ई वाली देखो कत्ती नीकी लगती, फैंसी वाली जौनी लाली लाली सेट रखी। हाँ, यह वाला सेट हमका नीक लागत अम्मा हो, इहे वाला लाई दियो हमका। आ बाकी तो ऐसी वाली हमका नहीं नीकी लगती जौनी सब, ई तो सब गाँव देहात की जैसी। ई वाली फैंसी वाली लिए नहीं तो उता खाए खोई जइहैं। काका, ई का भाव लगायो है? यही वाली नीकी लगती हमका फैंसी वाली। ई वाली मा की हमका दई दियो, ई मा सेट, ई वाली ले आबे हम। का बड़काई जीजी, देखा बढ़िया लगती कि नहीं बढ़िया लगती? नीकी लगती ना? चला जौनी जइका परसंग आवे, परसंग कर लियो, फिर अपन पैसा वैसा लाए हम दई आए। देख लिहा अम्मा, देख लिहा, जौनी चूड़ी हम पहिले परसंग करेन, वही भौजी उठा लई गई, वही हमका परसंग है, वही वाले सेट, वही उठाए लई गई। अरे तो ठीक है, तुम दूसरी लई लियो। देखा भैया, दूसरी निखार दिया है माँ के सेट। बहन जी, सेट तो और नहीं ना, वह वाला सेट रहा, बाकी तो ई पक्की वाली चूड़ी आई ऐसी रखी सब। अम्मा, हम बताई दे, वही चूड़ी हम लियाबे, हम दूसरी न लियाबे, ई वाली हम न लियाबे, जौनी ई रखी, वही चूड़ी लियाबे हम। एक काम कर छोटकी, इन्हें चंपा बच्ची का दई दे ई चूड़ी तो न ले, तो ई पक्की वाली में से ले ले, जौनी हारी हारी रखी, ई वाली दर्जनन की। इनका एक एक दर्जन हम सब जनी, तीन जनी पहिन लीन जाई सावन भरी, निकरवाए ले ये वाली। काहे का बड़काई जिज्जी, का कहू के चूड़िन का नाम पट्टा लिखा का? इमा नाम लिखा कि इन्हन की परसंग करे चूड़ी आई? इन्हें हमहू परसंग है, इन्हीं ना हम लियाबे। काहे भौजी, चूड़ी तो हमहिन पहिले परसंग करे ना है, हम परसंग करें तो हमका लिए दियो, तुम दूसरी वाली ले लियो, लड़ाई ना करब फालतू में, हाँ, दिमाग ना खराब करब हमारा। अम्मा, हमका यही चूड़ी चाहिए, दूसरी हम ना लियाबे। काहे का भौजी लड़ाई में उतारू, काहे का लड़ाई में उतारू, हैं? आ जब चंपा पसंद करिन तो चंपा का दे दियो ना, काहे का यहाँ लड़ाई करतू है? तुम ले लियो इनमा मा से। घुघुट्टा है, एक बार के कहीं समझ में नहीं आवत का? जौन हमार बिटिया पसंद करिस, आ वही का दे दियो, तुम दूसरी ले लियो, ज्यादा नानी ना बनाओ। देख लिया बूढ़ा, देख लिया, सुन लिया, समझ लिया, लियाबे तो हम इहे चूड़ी लियाबे, नहीं तो हम ना लियाबे। तो ना ले, तोहिका कहू जबरदस्ती नहीं लेवावत। हमार बिटिया के मुदा दिए, हमार बिटिया के परसंग की हुई चूड़ी, आउ जौनी लिए को तोहिका ले ले, पूरी दुकान भारी। अरे तो पूरी दुकान तो भारी तो ओहे तो हमहू कही था, पूरी दुकान भारी तो औरी चूड़ी ले लिए ना चंपा बच्ची का, हम मना करी तो का? देख घुघुट्टाई, हमसे जबान ना लड़ा, नहीं बतउबे तोहिका बहिन। जौनी चूड़ी हमार बिटिया परसंग करिन, वही का दियो पहिले, आ दूसरी तुम लियो, चाहे ना लियो। लिया बूढ़ा, भर लिया, चबाई लिया, अपनी बिटियन का दे दिया, हमका ना चाही चूड़ी उड़ी। जाए, जाए, हम ऐसे नंगे हाथ लिए रहबे। रह दिए तुम अपनी पैसा उसे धरे रहा, अपने टेटे में अपनी बिटिया के पूरी दुकान खरीद के दे दियो। हमका ना चाही बूढ़ा, हम तो खाली नौकरानी बन के काम करे जानी थी, घर में काम करे बस। हमरे परसंग ना परसंग से तुमसे पंचन से कौनो मतलब थोड़े है, तुम्हारी बिटियन से खाली मतलब है कि जौन बिटियन का परसंग आवे, वह उतरवा के भौजाने में का दे दियो, आ दुकानों से दे दियो, सब कहूँ से दे दियो। बस बिटियन का पेट भरा रहे, पतोहन से मतलब नहीं बूढ़ा टूढ़ा तुमका। आ तुम चंपा चमेली बच्ची, तुमहू सुन लिया कान खोल के। अपने ससुरे में यहाँ रोब झाड़ा कर अपनी सास से। हाँ, इतना कहा करो, इतना चूड़ी लियो चाहे तरका लियो, यहाँ हमार पंचन का हक मारे चलियो तो यहाँ। जब हमका परसंग आवत वही पर हाथ धरी है। ले लियो, भर लियो चंपा चमेली बच्ची होरी। रह जा घुघुट्टा हो, तुमका हम बताई जाई था प्रसाद। हमार बेइज्जती करियो यहाँ दुकानदार के सामने, कौनो इज्जत लाज शरम हइये नहीं कि हम तुमसे बड़ी आहिन, तुम्हारी सास आहिन। आए तो घुघुट्टा हो, रह जाओ, तुम्हारा झोंटा पकड़ पकड़ के अब उखाड़ी था। हाँ, दे अम्मा, दे जा प्रसाद, दे जा, तो इनका समझ में आ जाए भौजइयो के, दे जा प्रसाद। आ बूढ़ा टूढ़ा, आओ, आओ, तुम एक मरिहा झोंटा पकड़िया तो हम चार मरबा आज। आओ, आओ, हम अदब लिहाज सब भूल गए ना आज। आओ, आओ, तुम दियो है प्रसाद तो आज हमहू बताई कि कई के फलाने की बिटिया आहिन हम, लंबरदार की बिटिया आहिन, लंबरदार की। आ बूढ़ा, आओ, तुमका बताई, आओ। अरे बापा रे बापा, बहिनी होरी न जाई इसके लगे, नहीं तो आज जैसे एता पारी एती नी। हाँ, कहूँ ऐसा ना हुआ हम इनका झोंटा पकड़ पकड़ उखाड़ी उखाड़ी मारे लागे। एक तो ऐसन हमार बूढ़ बुढ़ापा में यहाँ पाकी पाकी बार, जब थोड़े बहुत पाक खानी बचे हैं, चोटी ओटी बन जाता, नहीं तो वह हमार चोटी ओटी चली जाई तो एकदम मुंडी डुंडी होई जाबे, न जाई रहाई दई। हाँ?